नैनं छिदन्ति शस्त्राणि, नैनं दहति पावकः। ए बेवकूफ, गीता वाली कितबिया दे रहे, पढ़ा हा? कुछ दिमाग में घुसा कि नाही? पढ़ तो लेहे ही बाबू, लेकिन अब मरे खातिर तू तैयार हो जा। ई का करता है? हम तोहार बाप अही। बाबूजी, यही दुनिया में ना केहू किसी के बाप आए और ना केहू किसी के बेटा, ऐसा गीता में लिखा हुआ है। हाँ, अरे बेटवा, हम मर जाबे, काहे बंदूकिया लगाया है? बाबूजी, हाँ। शरीर मरत है, आत्मा कभो नहीं मरत है। आत्मा अमर है और अजर है। जब शरीरिये ना रहे तो का करे आत्मा? अरे बेटवा, मजाक ना करा, नहीं गोली चल जाए, तड़प तड़प मर जाबे। बाबूजी, काहे के व्यर्थ में चिंता करत हा? तू केहू से डरत थोड़ो। नैनं छिदन्ति शस्त्राणि, नैनं दहति पावकः। आत्मा का ना तो कौनो पानी भिगो सकत है और ना ही आत्मा का कौनो तलवार काट सकत है और ना ही आत्मा का कौनो आग जलाए सकत है, ऐसा गीता में लिखा हुआ है। अरे बेटवा, अपने भाई और बहिन और महतारी का सोच लिया, का होई? यह संसार मा केहू केहू होत नहीं जानता है, और इस संसार मा सारा रिश्ता अपने स्वार्थ पे टिका हुआ है, ऐसा गीता में लिखा गया है। अरे बेटवा, हमका मारे का मिले तू? अगर तू यह धर्म युद्ध में मारा गया ना, तो तुमका स्वर्ग के प्राप्त होए और हमका तहार धन के प्राप्ति होए। हाँ। अरे बेटवा, ऐसा जुर्म ना करा कि हम मर जाइए। चिंता ना करा बाबू, जानता है, जौने प्रकार से आत्मा आपन पुरान शरीर छोड़ देत है और दूसरे शरीर जाके पकड़त है ना, वही प्रकार से समझ ले तू मर जाबे तो जाके अपन दूसरा शरीर धारण कर ले आराम से। ऐसा सब गीता में लिखा हुआ है। बाबूजी, अब तू मरे खातिर तैयार हो जा। अच्छा। हैं? हाँ। अलविदा। एक, दो, नंबर 3। ई का करता हो? हाँ? अपने बाप को मारता है? तू के है? तू हमार बात छोड़ा। हाँ। पहले ही बताओ, काहे अपने बाप को मारता है? इनके सारा धन हमका चाही। काहे का? अरे यार, जब मरिए तब इनके धन मिले हमका। के तुका ऐसे शिक्षा दे यार? हमार गीता नाम के एक गर्लफ्रेंड है। हाँ। हाँ, उहे हमका शिक्षा दीस। का कही से? कही कि अपने बाप का मार दिया, तबे तुका सारा धन मिले। हाँ? हाँ।